अब की विदेश ना जायो पिया, खेलब होली संग दुनो जने। अब की विदेश ना जायो पिया, खेलब होली संग दुनो जने। हो अब की विदेश ना जायो पिया, खेलब होली संग दुनो जने। हाँ, पूड़ी बनउबे, कचौड़ी बनउबे। हो पूड़ी बनउबे, कचौड़ी बनउबे। हो एकही थाली लगाया पिया, खाबे रुचि रुचि संग दुनो जने। हो एकही थाली लगउबे पिया, खाबे रुचि रुचि संग दुनो जने। हाँ, अब की विदेश ना जायो पिया, खेलब होली संग दुनो जने। देखो बहिनी, और या बहिनी हमरी देवरनी होई, और या बहिनी भैया, इनके मनसा मा आए बम्बई से। हम तो सोचन चली, हमरे या देवर आए गए दुठैया, आ चली रंग खेल लई चले। अही आए तो बहिनी देखो बहिनी, उलर उलर बैठी उनकी कनिया न मैहा। अब बहिनी एक बात बताई सिकरेट, अबे तो हमार बुढ़ीवा जनता ही नहीं ना कि हाँ, कि इन्हों दोनों बम्बई से आए हैं। अबे तो महाभारत मची बहिनी हमरे घर मा। हाँ, पूरी वीडियो मा यहाँ बने रहे। आ जौन भैया बहिनी दर्शक नहीं जुड़त हुए, सब्सक्राइब कर लियो दिव्य आरबीएल चैनल का यहाँ, हाँ, ताकि दूसरा नेक्स्ट भाग आपका जरूर देखे का मिले। हाँ बहिनी भैया हो रहे, बिना बताए बुढ़ीवा से चोराए चोराए दोनों देवरवा बम्बई से चली आए अपनी मेहरियन के साथ, हमारी मतलब देवरनियन के साथ होली खेले। अब देखो आगे कौन महाभारत होत। चली बहिनी, का करी बहिनी इनका देख के। अब चली हम तो वहाँ रंग उड़ा रहे, अब निकल जाई चुप्पे। ए कलुआ का बाप, ए हम तो सोचबे नहीं भइन न है कि हमार कलुआ का बाप होलिन में आए जाई। ए हाँ पिंकीवा का बाप, हमहू नहीं सोचन है, कब्बा हमहू नहीं, कसम से, कसम से सोचबे नहीं भइन है कि हमार पिंकीवा का बाप होलिन में आए जाई। कसा का आई गए भगवान जाने। अरे या कलुआ का बाप, बहुतै मोहाने ना आज तो, बहु नीक करे, बहु नीक। सही बात कलुआ के बप्पा, तोरे बिना नीक नहीं लागत रहा बिल्कुल। अरे अस कस का नाई त, हमारे तो दिल है, हमारा तो मन करत रहा कि हमहू जाई अपनी मेहरियन से मिली जाए, दोनों जने जाई। अब बहुत मन करत रहा, मगर का करी, हम कहेन चली अब का करी, अम्मा त परमिशन दिहिन नहीं न, चले आन हम पंचे। अम्मा हाँ है, हामी कारिन नहीं भरिन कि चले आ, हम पंचे कहेन चलो चला जाए, जौन होई जौन देखा जाई। अरे का कहिहैं अम्मा, ज्यादा ज्यादा यहाँ तो कह लिया है कि बिना बताए चले आयो, अउ का कहिहैं? हैं? नहीं तो उतना नहीं डरावा जात अम्मन कहिहैं। अपनी अपनी मेहरियन का ख्याल रखा करो, बस ये अम्मा, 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 हमारो पंचन के कब्बो कब्बो बात माने लीन करो। तो तुम्हारी बात माने की तो चले आए न है, हैं? तुम्हार बात ना माने खवाते, अतना रिक्वेस्ट करिया, अतना गाना गायो, अतना रोई पीटी तो चले आए ना। ए पिंकीवा का बाप, तुम्हार गाल तो बिल्कुल वही तना, वही तना धारिये है, है ना? ना तो कहूँ कौनो मोट पातर है, आ वही तना कलर रंग है, ना रंग उड़ा है बिल्कुल, और ना करिया भयो है। हाँ? अरे या पिंकीवा क अम्मा, तो यही बीत के बात, जौन बात करत कि कहूँ गालन का रंग उड़त है कि गाल मोटिया पातरी रहत हियाँ। अरे बम्बई में रही तो खाना पीना अपन सूट करत लागत है, गाँव देहात में यहाँ घामे छाहे में यहाँ कलर रंग थोड़ा डाउन पड़ जात है, आ हुआँ अपन जौन है कि रंग कलर अच्छा से अच्छा बना रहत है शरीर का। यहाँ भले मेहनत थोड़ी परत काम धंधा में यहाँ, लेकिन सकल सूरत बढ़िया बनी रहत है। अच्छा, या बताओ, कुल छोड़ो बात, हमका याद वादी मिस विस करतू रही कोई नहीं? होलिन मइहाँ अइहैं कि नहीं है? देखो, तुमका सरप्राइज दे दी ना, बहुत बड़ा सरप्राइज। हाँ, सही बात है पिंकीवा का बापा, हम तो कब्बो सोचबे नहीं बहन ना, हम कब्बो सही में कसम, कसम भगवान, हम कब्बो नहीं सोचन ना है कि हमार जौन है पिंकीवा का बापा जौन है होलिन मइहाँ आई। हम तो जब आयो ना तो बड़ा बड़ा मतलब कि अपने चुटकिन काटे ना, हम कहन देखी चुटकिन काटे के कहूँ हम तो कवाई दवाई तो सपना तो नहीं देखी थे, मगर चुटकिन काटे तो सही सही का देखाने। हाँ? और का, हम कहन ला सपना साकार कर दई, अतना रोई पीटी, अतना रिक्वेस्ट करियो, हम कहन ला चले जाई, आ जौन अम्मा कहिहैं जौन सुन लिया बस दुई बात है, फिर लौटी अउबे दूसरे दिन अपन जौन है, आ एक दिन के छुट्टी खाली लेके आयन होलिन का बस, आ दूसरे दिन हम अपन चले जाबे, ताकि अम्मा के बरबराए और कहे का मौका ना मिले, उनका समझा दिया खाली एक दिन के छुट्टी पर आयन है। ए नाही पिंकीवा के बापा, अब आए हो तब जाए का यहाँ नाव ना लियो, जाए का नाव बिल्कुल ना लियो, जाए का नाव हमका नीक नहीं लागत फिर यहाँ जाए का नाव लिया था तो। फागुनवा मा रह्यो राजा बादी चले जायो, फागुनवा मा रह्यो राजा बादी चले जायो, हाँ बादी चले जायो कि बादी चले जायो, फागुनवा मा, फागुनवा मा रह्यो राजा बादी चले जायो। अच्छा ठीक है भाई, फागुन भर रहबै। अब जब यह कहतू तो पूरा हम सोची तो मार्च भर रह ले, अप्रैल में यहाँ चले जाई फिर। हाँ, हाँ, पिंकी का बाप, अब की पूरा मार्च रह लियो, मार्च, और का कहता, अप्रैल जब ना आवत, हम चले जाए फिर। एक बात कही कलुआ का बाप। हाँ, बोला ना कलुआ का अम्मा, का बात है? ए कलुआ का बाप, जैसे बड़काऊ गाँव में यहाँ रहत, खेती पाती करत है, और जौन है यहाँ रहत है बड़काई जिज्जी के साथे, वही तना तुमहू हियाँ रहा करो ना हमरे पंचन के साथे, वहाँ न जावा करो, हियाँ अपन कमावा जाई, हियाँ मंजूरी धतूरी कर लीन जाई, सब जने मिलके अपन खावा जाई। ओती दूरी तुम पंचे रहत, हम पंचे अकेले रहित मेरियन का छोड़ के। देखो बड़काऊ रहत साथे, साथे रहे के बात है, दूसर रहत है। अरे नाही, यस कहाँ ठिकाई, अगर बाहर काम ना करबे तो खर्चा पानी को भेजवाई, कैसे चली काम हियाँ? हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा। अरे बार बार तुम्हें समझौली कि ना जा, बार बार तुम्हें समझौली कि ना जा, हे राजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा। अरे बार बार तुम्हें समझौली कि ना जा, बार बार तुम्हें समझौली कि ना जा, हे राजा छोड़ा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा। हे गोरी बूझा हमार परेशनिया, हे गोरी सोचा हमार परेशनिया। अरे बिना कमैले न मिली भोजनिया, बिना कमैले न मिली भोजनिया। हे गोरी, हे दुलहिन बूझा हमार परेशनिया, हे दुलहिन बूझा हमार परेशनिया। हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा। अरे भैया हो रे, अरे देवरानी देवर हो रे, तनिका अपनी भौजी औजी कहिया याद कर लियो। अरे हम तो वतनी देर से खड़ी तुम्हार पंचन के बताइन सुन सुन के, सुन सुन के हम कहन जाई, जानो, जानो ज्यादा ही व्यस्त हो तुम पंचे, बिजी हो। अरे भौजी, तुम कब आयु? अरे जब से तुम पंचन का यह रोमांस स्टोरी या शूटिंग होई रही, तब बहिनन से हम खड़ी हैं ना। गोड़ लागी बड़कई भौजी। बने रहा, बने रहा भैया, आ रंग खेल लीन जा देवरा के साथे। अच्छा ये कलुआ का अम्मा, चल नीचे उतर, भौजी खड़ी अच्छा नहीं लागत है ना। ई मोटका ताऊ कबाब मा हड्डी बनाए आ गई। अच्छा खासा बैठी बढ़िया बतलाइत रहन कलुआ के बाप से, ये नहीं त गुस्सा लागत हमरे कब्बा कब्बा इनके ऊपर बड़कई जीजी। सही में भैया बहिनी हो रे, मन करत ही तना गोदी में यहाँ बैठी रही। बहुत बरसन बाद मिलेन ह, बम्बई में रहते रहे हमरे पंचन के दुल्हा, दुई जन के छोटका मंझिला हमारे पंचन के, आ बड़कई जीजी के जनतुआ बनवारी, बड़का घर में रहते हमारे पंचन के, रहते बम्बई में यहाँ। सही कही बहिनी, लागत ही हम बैठी रही गोदिया में कनिया में यहाँ। उतरी के त जाए का मन ही नहीं करत है, मगर का करी, मजबूरी है, बड़कई जीजी खड़ी हैं, त उतरी जल्दी से। तो चली भैया बहिनी होरे, हम अपने देवरा संग होली खेल ली, आप लोग होली होली खेलो, देवरन संग भाभी संग तो होली नहीं आई भैया बहिनी होरे खेलो। आ सभी लोग का दर्शक भैया बहिनी उनका हैप्पी होली भाई, बहुत बहुत हैप्पी होली की हार्दिक शुभकामनाएं। दिव्या आरबीएल चैनल का यहाँ सब लोग सब्सक्राइब कर लियो, जो नए दर्शक भैया बहिनी जुड़त हुआ, वीडियो का यहाँ लाइक कर दियो, जत्ते बहिनी दीदी होरी हुए, भाभी देवर वाला वीडियो होली का जरूर शेयर कर दियो। या तब तक के लिए धन्यवाद, good bye, tata, thanks for watching my video, Divya RBL.